अरे, हथवा में फुलवा लेका। अरे, हथवा में फुलवा लेका। तै हमें फूल देबे? काहे फूल देबे? काकी नाटक जिन करे। कहा थी नाटक मत करे। कहा थी मान जो, कहा थी। कहा थी मान जो एकदम। अरे राम, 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 ई सरवा पगला पगला का पागल पड़ गया बाटे। पगला पड़ा लो। कहा थी ले फुलवा, तो हम हाथ जोड़ जल्दी श्राद्ध कराए दे। कहा थी ले फुलवा, हथवा में हम श्राद्ध कराए दे। ते पंडित के मरबे। ते पंडित के मरबे। अरे राम राम, ऐसे ही पूरा साल भर कमाई होत, कितना नीक घर बनवाई, लेकिन यह बीता इधर पितर पख घर बनवाई ले, बढ़िया घर बनवाई। गुरु पालागी। खुश रहा, खुश रहा भैया, खुश रहा। और का हाल बा? बड़ा माल ओल ले आए गुरु। कुछ ना, चांदी भैया। खर्च बात चला कह दीजिए। अरे भाई, घर बनवाए, सोचा थे घर बन जाए, ओकरे बाद खर्चा बर्चा भाई देखा था, आ जाए शादी ब्याह। कुछ खियाए पियाए गुरु, आखिर हमहू लड़किया बच्चा है ही, हैं? अरे खियाए दे बाद में। नहीं, देखा, बाद वाली बात ना, आज हमें खियावा कुछ। कहा थे मान जाए, एक बार कैसे मानते ना यार। अरे गुरु, इतना कमात है, 100-200 माई बाप ना है हुए, खर्च कर दे आज। तू हमार बेटवा है, खर्चा कर दे, हैं? बेटवा की नहीं है ना? बेटवा की नहीं है, भाई, मारब जो लपटा भाग गया, कहा थे? भाग, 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 जल्दी भाग। मतलब खर्च ना करबा। कहा थे चला जा, नहीं तो गोजी उठाई ले भाई। ए गुरु, खिया देता ना। न मनबे का? खाली 200 रुपये। भैया है। भाग, भाग, भाग। ससुरे, इन्हने के मारे तो और एकदम हालत खराब हो जात, नहीं रहेगा। मार देने एक मुक्का मना मार देने, जज्बा नहीं बिगाड़। अरे मियाँ। का भाई, ए भैया। का लड़िया था यार? ए भैया, ए भैया। हाँ। हमें एक पता बताई दे। घसेटू पंडित घरे जाए के बाटे। घसेटू? हाँ भैया, घसेटू पंडित? हाँ भैया, घसेटू पंडित। ई का है? जजमानी कुछ करावे के होए, पूजा पाठ? हाँ भैया, हाँ। हाँ। त उल्टा आई गया तू तो। उल्टा आई है? हाँ। तब कौन कहीं आई? अब हम बताओ थे, ध्यान से सुना। ए भैया। आप बताओ थे। अब ऐसे तू उत्तर हो जा। उत्तर हो जाए। हाँ, फिर वहीं से ना तुरंत तू पूर्व हो जाया। पूर्व हो जाए। हाँ, पूर्व हो गया ना? हाँ। अब फिर ऐसे तू दक्षिण हो जाया। दक्षिण हो जाए। हाँ, फिर वो तुरंत वहीं से एक मोड़ बाटे जाना। हाँ। वो एकदम पच्चू पकड़ चला आवा। अरे, ये तो वही लगे आ गया आजू। वो कब्बे से कहा था, यहीं कहीं चला जाए। तो यही साफ साफ ना पता था, ऐसे चला जा। जा, यहीं कहीं जा। तोरे ना लंगड़े में। पंडित जी, ए पंडित जी। पंडित जी। अरे पंडित जी। पंडित जी प्रणाम। खुश रहो भैया, खुश रहो, खुश रहो। का बचवा? पंडित जी, हमार बाबू बुलाए ना। तोहार बाबू बुलाए ना? हाँ। का बात बा भैया? श्राद्ध करावे बदे पंडित जी। अच्छा, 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 श्राद्ध करावे ना? हाँ पंडित जी। अच्छा, अच्छा, रुका लिख दे। देखी कपिया कलमिया बा। ए हो, कलमिया कपिया निकाल लेते हैं लड़के ससुरे, का बताई? बताओ, हम कुल याद कर लेते हैं। हाँ, ध्यान दिया, केला का पत्ता ले लिया। हाँ। और फूल ले लिया। हाँ। और फल ले लिया। हाँ। फले में पांच फल रहे। पाँच। सेब ले लिया, केला ले लिया, अनार ले लिया, कुल लिया। हाँ। और चढ़े तेका, ऐसन की ना, 1 किलो से कम कौनो जिन लिहे। हाँ। ठीक? हाँ। और जौन हो गए, 56 भोग बनवा दी खाना में, जाना? 56 भोग। हाँ, 56 भोग बड़ा महंग पड़ गया तो। ठीक कहत रहे ना, पनीर और पूड़ी बनवाई ले, सबसे बढ़िया, अति उत्तम रहे। पूड़ी। ठीक पंडित जी। हाँ, और प्योर गाय के दूधे के खीर बनवाया और पंचमेवा खूब पाँच छह गो आए दिए सारे के। ठीक? अच्छा पंडित जी। हाँ। कुल के खाए? अरे हम ब्राह्मण हई, हम खाब ना, उ तोरे दादाजी प्रसन्न होइहैं, जाना? दद्दा हमार उहाँ कैसे खइहैं हो? ओहो, दवाई एस खात है, खात है ना, बीमार होत था? हाँ। और घाव लगा रहा था, ए ठीक हो जात है। ओ ठीक हो जात। बीमार रहा था तो बीमारी ठीक हो जात है। हाँ, पंडित जी। वैसे ही हम खाबे तो तोहरे दादा को मिले, दादा तोहरे एकदम ओकर स्वाद पइहैं। सही कहा था पंडित जी। तब चला? अब तू जल्दी से चला, कुल तैयारी करा, हम तनी नहाए उहाए ले, नहाए उहाए के आवत है, ठीक? चलबा ना तब? अरे बचवा, चला तू, जवन हउए, हम नहाए के फिर आवत ही तुरंत ही। तब हम जाई? हाँ, चला, चला, चला भैया। अरे राम हो राम, फिर 5000 मरबई करबे। मिला बाटे, तनी नहाए धोए ले जल्दी से। अरे सुनत है रे मलकिनिया। बाबू। हाँ बच्ची, आई के का? ई कैसे रे पत्ता उत्ता लेके आवत है तई? वो पंडित जी कह रहे ना, कुल सार सामान ले ले, केरा पत्ता ले ले, वो ले ले। अच्छा। पहले ही रास्ता में ले आओ। तो पंडित जी कहाँ गए? आवा चल बा नहाए भाई के। अबहीं नहाई है, तब लागत टाइम है का? जल्दी है, ये बाबू कहे तुरंत आओ, तत्काल आवा। अच्छा, उही बिना हम बैठा रहे। एक काम कर बच्ची ने, हम कहीं जात है, भैंसिया वैसे तनी बांध देई घमवा से छावा हुआ, तब तक आवे तो जौन काम हम कहा तनी करवाए रहे, हम तुरंत आवत है कुल भैंस वैंस बांध के ना। ढेर टाइम जिन लगा बाबू। हाँ, टाइम न लागे, भैंसियो घाम में छपटिया तो ये तई जाई ना, उही बिना हम रुका रहे नहीं तब तक। अरे जनम जइहे सुधरी, जनम जइहे सुधरी, ले ला हरि नाम हो, जनम जइहे सुधरी। चली भैया, एक मिला बाटई, बहुत श्राद्ध करवाई देई। केरा का पत्ता लंबा लंबा, अमरूदे के डारी से, अपने बब्बा खाना भेजब दू चकइया गाड़ी से। साला गुस्सा तो हो। कह दे। अरे बार भैया, बार जजमान, एकदम खूब चौरी ओरी बनाए दे है। आ पंडित जी बैठा है, बगल में बैठा है। अरे खूब लहाए दे है, बार भैया, बार। और समनिया मनिया कुल मंगा, हाँ? हाँ? पंडित जी बैठे बतावत है। अरे हम तो बैठता ही है ये बचवा। अरे राम, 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 राम। जा फला वाला निकारे आवा। पंडित जी, फला ना आए बाटे, एक्कौ। का कहा? एक्कौ फला ना लिया आई। अरे तो का कहे रे, फला वाला ले आ, कहे ना लिया फला? पंडित जी, यहाँ वहाँ गए, एक्कौ ना पाए हम ना। अरे फला यहाँ वहाँ ना मिलत, फला राजू रामदियालगंज बाजारे मिलत है। इतनी दूर के जाए पंडित जी? अरे राम, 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 का बताई? कुल बात छोड़ा, बनवाए है? का बनवाई? का कहे रहे, पनीर बनवाई ना, पूड़ी बनवाई ना? नाही पंडित जी, एक्कौ ना बनवाए हैं। फिर ये ना? एक्कौ ना है पंडित जी। तब बताओ कैसे श्राद्ध होई? ई दुई फूल में मान जाइए तोहार दादा, हाँ? ऐसा ही मनाए ले मान जाइए। पैसे वैसे बा? पैसा, हाँ, हाँ, पैसा बा। पैसा बा? हाँ। No, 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 no. अरे, ई का करता है? ई कहाँ रखे है? अरे, पंडित जी, हमारी ये चड्ढी फंसी बैंक बाटे। अरे, चड्ढी फंसी ना है, ओका HDFC बोलत है। हाँ, तो ऐसे हम ना जानते हैं पंडित जी ना। ये 500 बा। 500 बा, बुलाओ, बुलाओ, बाबू बुलाओ अपने जल्दी से। बाबू हमार गहन गोरुआरे भैंसी कोयर ना होवे। अरे राम, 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 का बताई? तब ई 500 रुपया में होइ जाए पंडित जी ने। होइ जाए, होइ जाए, चला लड़किया बा, बहका जल्दी से निकाल ले। दा, दा, दा। पंडित जी से सुना। हाँ। एमे से अगर कुछ कम तू ले लेता तो ठीक रहा, अपने मालवा को दे दे। माल, तोरे मालव है? सोचत रहे पंडित जी। अरे कुल बात छोड़ा, नहीं कि पहले श्राद्ध कराओ ना, दादा तोका बहुत परेशान करी हैं। परेशान वरेशान ना करते ना भाई। वही ना दे, हम 500 पूरा छोड़ देते ही, नहीं तो देते ना हम। हाँ, चला। हाँ। ओम मंगलम मंगलम स्वाहा। ई कहत रहे ना? हाँ। जैसे जैसे कही, वैसे वैसे दोहराइबा, तोहार दादा जल्दी मानिहैं। काहे से तू उनकर पोता है ना? जैसे जैसे तू कहबा, हम वैसे वैसे दोहराइब। हाँ। तब जल्दी हमार दादा मानिहैं। हाँ। अच्छा। ला, ई फूल अपने हाथ में पकड़ा, हाथ जोड़ा। ई फूल ला, तू अपने हाथे में ला, हाथ जोड़ा। अरे जजमान, तू अपने हाथे में का ला, हाथ जोड़ा। अरे जजमान, ई अपने हाथे में ला, हाथ जोड़ा ना। श्री राम, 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 राम। अरे जजमान। अरे राम, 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 जजमान। अरे बच्ची, फुलवा ले हथवा में पकड़ का हाथ जोड़, तब न श्राद्धवा कराई। अरे बच्ची, फुलवा ले हथवा में ले, तब ना हाथ दे श्राद्ध। पंडित हम हई। पंडित हम हई। अब देखा तू मजाक करत है। अब देखा तू मजाक करत है। अरे जजमान, देखा अरे मजाक मत करा। जजमान, मजाक मत करा। ए जजमान, ला फुलवा। ए जजमान, ला फुलवा। अरे हथवा में फुलवा ले का। अरे हथवा में फुलवा ले का। तै हमें फूल देबे? काहे फूल देबे? काफी नाटक जिन करे। कहा थी नाटक मत करे। कहा थी मान जो, कहा थी। कहा थी मान जो एकदम। अरे राम, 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 ई सरवा पगला, अरे राम, पगला, राम, राम, पागल पड़ गई बाटे। पगला पड़ा लो। कहा थी ले फुलवा, हथवा में हाथ जोड़, जल्दी से श्राद्ध कराए दे। कहा थी ले फुलवा, हथवा में हम श्राद्ध कराए दे। तै पंडित है? तै पंडित है? हाँ, हम पंडित है। देख, ये हमरे चुन्नी बा, देख, देख, देख। हाँ, हम पंडित है, देख, चुन्नी बा, देख, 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 देख। अरे राम, राम, राम। अरे कहा थी राम, मान राम, जो। राम, राम। कहा थी मान जो। देखा जजमान बहुत ज्यादा होत बा। देखा जजमान बहुत ज्यादा होत बा। पता नहीं कहाँ से पागल मिल गया बाटे, हे भगवान। कहाँ से पता ना भगवान पागल मिल गया बाटे। हे जजमान। हे जजमान। हाथे में ला हाथ जोड़ा। हाथे में ला हाथ जोड़ा। कहा थी मान जो। कहा थी मान जो। पड़ाक से मार दे। पड़ाक से मार दे भाई। तै हमें मरबे। तै हमें मरबे। जो हो तोर बखाड़ी बोले, बान्ह ओका जल्दी से। जो तोर बखाड़ी बोले, बान्ह जल्दी से। उ तोर बकरी हौ। तोर बकरी हौ। कर तर पंडित के रियइबे। ते पंडित रे रियइबे। अरे राम, राम, राम। पंडित रे रियइबे। ते पंडित रे रियइबे। अरे राम, राम, का बताई? अरे राम, राम, का बताई? कहाँ तक? कहाँ तक? अरे, ते पंडित के मरबे। ते पंडित के मरबे। ते पंडित के मरबे। बताओ, गाँव वाले। मार सारे जजमान मा। आज तो कर दो, तुम लोग। अब तक पुजवा खत्म हो, पंडित जी, हम दोहराई। अरे, पुजवा ससुर तू होए देबा तब न पुजवा होए। अबे पुजवा शुरू कहाँ भा बाटइ? हाँ? अबे पंडित जी, शुरू ना भा पूजा ही। अरे तोहका कहे है पूजा हम करात है, ये ला हाथ जोड़ा और मंत्र पढ़ा मेरे साथे साथे, तू तो एकदम राजू पगलाई फांदे है। अरे राम, और पैसा ले है 500 रुपया? नहीं पंडित जी। 500 ना ले है? 500 है, आवे गया। चला है ये ले जा, होए भैंसी खौदी में डाल दे। भैंसी खौदिया में? हाँ। खाली है ले जाए पंडित जी? हाँ, ले जा, डाल दे। फूल है दे में। हाँ, श्राद्ध होई गे। ये राम, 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 का बताई? ऐसे जजमान ससुरे मिल जाए तब तो एकदम कमाई ठप हुई जाए, जवन मड़ई उड़ई बाटे, वह कुल परछती डाले पड़ जाए। अरे पंडित जी, घरे के ई कुल माटी वाटी कैसे लगाए हैं? डर राजू, नहीं तो माटी कैसे लगाए के? जवन तोहर पागल लड़किया हो सरवा ही कहे मंतर पढ़ा, तू तो उल्टा ही पढ़ाई लाग जवन हो गई। अरे पंडित जी, तू गजबई है, हमें बुलवाई ले होता ना। का तोहे बुलवाई ले? कहे बुलवाई था तो कहत बाटे कि बाबू गा है ने, भैंस अच्छा, लेके। चला जाए दा, बुरा जिन माना, उ लड़का हो, चला करवावत है, चला बैठा, बैठा। अब चला। अब रहे दे। का भा? अबे हमें जाए के बाटे है, जौन है, अहिराने के बगले। अरे तो पंडित जी करवाए दे, बिना करवाए दूसरे दिन कराए। हाँ? चला, दूसरे दिन होए श्राद्ध। अरे, बिना करवाए चला गए पंडित जी कैसे?